ओके कैसे मनाई यार, अब सरवा नाराज है ये एकदम। भैया, और धान कैसे भैया? सरवा हम बड़ा जो मस्त बा एकदम, मुँहे लगा बा, एक चला भैया, भगवान सहारा देहन, बढ़िया। 25.5 किलो खाद डाल दिए हैं। अच्छा भैया। नहीं, कौन हो? भैया, राम राम। अरे, तो खरबोटन ना देखात भाई। का खरबोटन भैया? भैया, रची बहुत दुखी है। कैसे रोवत है? कैसन दुखी था? रोवत ना है भाई, जो है थोड़ा दुखी है। कुछ बात इन्हें बता। लगत कौनो धोखा दे दे हैं भाई, ऐसन लगत है। धोखा ना देन भैया, जो है दिक्कत आई गयो बाबा। अरे कैसन भैया? बताओ, कौन हमार जो है गर्लफ्रेंडवा रहा, बात होत रही, थोड़ा सा उससे झगड़ा होइ गया, एकरे वजह से हमसे बड़ी नाराज चलता, उहे आज सोचे ही मिले जाए। तो कोनो एक आखे शायरी उरी ऐसन बढ़िया सुनाई देते, खुश होइ जाए जोने। हाँ भैया, इतना परेशान है ना, दिमाग को तो और लगाए होते हैं, तो कहाँ माई बाबू के सेवा सत्कार तो उससे बढ़िया पाई जाता भैया। अब उनका लोग के तो सेवा सत्कार करते भाई। लिखे का मैटर का बा, बताओ। अच्छा, मैं काखे शायरी सुनाओ जोने से शायरी सुनबा भैया? कोनो काखे सुना। बतावा। सुनाई दे भैया, काखे सुनाई दे। सुबह लिखता हूँ, शाम लिखता हूँ। वाह, वाह। क्या बात। हाले दिल तमाम लिखता हूँ। अरे वाह, वाह। तो कलम भी दीवानी हो जाती है, जिससे आपका नाम लिखता हूँ। वाह, वाह, ये गजब यार, तो खुश कइ देई। तबीयत मस्त हो गया तो एकदम। भैया हो, गजब। ई तो मान लो कि हम एकदम खुश कइ देबे। हाँ भैया। अरे भैया, तोहें बहुत माने लगे। माने ना? हाँ भैया। तोहें हम बतावत ही, काल तोहन लॉलीपॉप खियाऊ। अरे चला भैया, तू खुश हो जा। लॉलीपॉप खिया। डेयरी मिल्क खाए ले है भाई, डेयरी मिल्क खाए ले जाए। ठीक है, अच्छा अब सुन, एक ठे और बतावत जा। हाँ भैया। एक ठे हमें और ऐसा शायरी बतावा, जौने से कि हमार उसे जो नाराजगी बनावा, वो नाराजगी दूर हो जाए। देखा, एक ठे सुन ले, तब एक ठे सुन ले, इनका रऊ रऊ मन कर दे। तू का मन जो है, आटा का करे लगावत है? तू रहा, हम हमसे पूछत है, तू आ भैया। अरे भैया, सुना दे ना भाई, सुना बैठे बैठे रोवे लगे। हाँ, सुनाओ। सुना दे। क्या कहूँ, काफी उम्र नादान है मेरी। देख, सुन। हंस के मिलना सबसे पहचान है मेरी। वाह, वाह। एक नंबर। आपका दिल जख्मों से भर गया हो तो मुझसे मिलिए, ये दिलों की रिपेयर करने की दुकान है मेरी। अरे वाह रे भैया, वाह। मजा आ गया। मजा आ गया। चला, अब तो तुरंत ना भुलाई जावे, जल्दी चला, चला, आज भेंट हो जाए।